कहा तही अबहिन भगवान कसम ही लथोर के मारब, नहीं मोछ ओछ तहार हम उचार के धई देब तोहरे हाथे में। तू बना है गुंडा, तू हमार वोट काटत है। अरे चुलबुलवा के माई, जल्दी लाव रे, जल्दी लाव, देर जिन कर। अरे राम हो, बहुत देर होत है, जल्दी लाव, जल्दी लाव, नहीं तो चला जा। अरे यार भैया यार, काल चला गए बराते, अब बराते से आवे में होइ गए लेट, जागा रहे पूरी रात, सोइ गए तहीं के होइ गए लेट। विधायक चिल्लात हैं, फोने फोन झोंके हैं, कहाँ बाटे बनवारी, लखत ही खाली, नहीं तो कहाँ हुआँ समोसा खाए के मिले। ये का कहत ही, चुलबुलवा के माई के जल्दी लेता, खाई ली, खाए के जाई, नहीं तो हम खाए लागब हुआँ, तो चार जने का और खियावे के पड़े। यही कहत ही, लावा जल्दी से खाई ली, कि ना भैया? यार भैया यार, विधायक गरमान है यार, चली देखी यार, फर्जी गुस्सा गया है, जैसे के सुखवा कहे पाई गए, बराते चला गए यार हम फर्जी। ई सार सुखवा पता ना कहाँ सार दारू पी के लोटत है। ई सार पी लीन हन कल ज्यादा बराती में। सार अबे तक ना देखान है। हम तो भाई पकड़े बोलेरो, बोलेरो पर बैठे झनझना के पहुँचे अपने घरे। पता ना कहाँ चला गवा सार सुखवा। हमका लागत हुआँ ही छूट गए का सार। अब चुलबुलवा, बुलबुलवा के माई, अब रहा दे खाना निकाले का। अब हम खाए चुके, अब जिन निकाल। यह देखा विधायक फिर फोन करे यहाँ। का बताई उनका हम, अबे खाना ना बना है। जिन बनवा, जिन बनवा, लागे तोहरे रसोइया में आग, अब बर जाए, सब खतम होइ जाए। ये इनका खाना ना बन पाया है, बज गया है दोपहर के 12, अब इनका खाना ना बन पाया है। रखे रहा, रखे रहा, खाई लू अपना। चला आवा भैया चली, चला आवा चली, नहीं तो अबहिन फर्जी का हम गुस्सा लाग गया, गाजे लागब घसा घस, घसा घस, आई खाना बनो छोड़ दे। ई सोचत है कि हम चला जाए अकेले, अब बनाई के पूरी कचौड़ी खाए। जात ही, जात ही बनाई के खाए ले जितना तू खाए पावा। अरे भाई विधायक जी, कहाँ गए बनवारी जी? अब बनवारी जी नहीं दिख रहे हैं। बताए नहीं थे क्या कि आज विपक्ष पार्टी से मुलाकात है अपने लोगों की? कहाँ गए भाई? दिखाई नहीं दे रहे हैं। सुखे भाई, कहाँ गए बनवारी जी? दिखाई नहीं दे रहे हैं। बुलाइए, बुलाइए, जल्दी, देर मत करिए। बुलाइए बनवारी जी को। बनवारी जी के बिना रैली अधूरी रहेगी। बुलाइए, कहाँ है भाई? फोन लगाए क्या हम बनवारी को? लाग गया है हमरे भूख चपक के। का बताई यार, सबेरे सारे का खाए ना रहे, चला आए ही वैसे। केथा का होई, बड़ी भीड़ बटुरी है, हमका बताए ना है। कौन जनसभा बटोरे है यार विधायक? ओ विधायक जी, अरे भैया, हमहू के ताई के शामिल कइला, ताई के देखा पिछवा आ गया ही। हम का वा होई, खुसुर फुसुर चलता है। गुलाबो मैडम नमस्ते, अब बनवारी आ गया हाँ। कबे सुखे ससुर, कहाँ चला गए रहा राती में? राती के बाद देखा ना यहाँ, अबहिन की देखावत हा। कहाँ रहे बे? केथा आए? कब लौट के आए बरतिया से? मारी का सारे के दो तीन झापड़। देखा, देखा सार कैसे चपका है। एहमुर बात करते ही एहमुर, तई सारे घूम जा, नहीं तो सारे लाते से मारब तो का बहिन। अरे बनवारी भैया, हाँ भैया, हम तो रतिये लौट के आए ही। ज्यादा चढ़ गए रही, हम कहे भैया चला हियाँ से भागा, नहीं तो माहौल हो जाए खराब। हम यही न चला आए। देखे सोवत रहा तो लंबी लंबी भर्राटा लेत रहा, हाँ तो हम चला आए भाई। हम रात में एक गाड़ी लौटी ही ना, हाँ तो हमहू बैठे चला आई। हाँ तो बतावा गुलाबो मैडम, कहाँ चले का है? कौने गली में चले का है आज? कहाँ प्रचार करे का है? कहाँ रैली चले भैया? विधायक जी, कहाँ चला जाए आज? आज तो हमरे कुछ समझ में ना आवता है। लाग गया है हमरे चपक के भूख, भूख लागी है। बतावा कहाँ चला जाए? जहाँ कहा हुआँ चली भाई। अरे नहीं नहीं बनवारी जी, नहीं नहीं, अब भूख मत लगाओ ज्यादा। ये बताओ कि आज है विपक्ष पार्टी से मुलाकात। अरे जो अपना विपक्ष पार्टी है ना, उससे मुलाकात है, मुलाकात। बताओ, कहाँ चला जाए, कहाँ बुलाया जाए इसको? कहो, विपक्ष पार्टी से मुलाकात, हमका पता ना है, हमका आवे के बाद पता लागत क्या है विपक्ष पार्टी से मुलाकात। तो काहे हमका बोला लेत कहा, कटहर निकोले बिना कि आलू निकोले बिना, का करी हम? हमका बताया है कि विपक्ष पार्टी से मुलाकात है। बतावत जात है, हम ना मिलब सारे से, हम ओसी सारे से ना मिलब, नहीं तो का हम मारब जूता जूता। उ सार है बहुत हरामी, उ सार हमार वोट काटत रहन। अब मिलते मान सारे के हम बहुत मारब, कि तो हमका लिया के जिन चला। हम जात ही अपने घरे, ठीक है कि नहीं? जात ही खाना खाए, खाना खाए के आवत ही। तुसाए तब तक विपक्ष पार्टी से कैला मुलाकात, ठीक है कि नहीं? बतावत जात है, हट रे सुखवा, हट, हट, हट सारे, रास्ता खाली कर, जाए दे हमका। अरे भैया बनवारी, ए बनवारी भाई, अरे रुको यार, रुको, कहाँ भाग रहे हो भाई? अरे रुको यार, अरे भैया काहे भाग रहे हो? रुको, तुमसे कुछ जरूरी बात है यार। हाँ, तुम तो ऐसे गुस्सा करके चले जा रहे हो, हाँ, वैसे लेट आए हो और घर भाग रहे हो। अरे भैया रुको, विपक्ष पार्टी से तुम्हारी मुलाकात है, हाँ, तुम्हें मिलने के लिए बुलाए हैं, हम लोगों को नहीं। चला, चला, हमका याद तो करे विधायक जी। हाँ, है इतना दिन हो गया, अब पूछा नहीं, कैसे है, कैसे नहीं। बतावत है, हमका मिले के बिना बुलाया है। हम जानत ही, जानत ही, जब से तू गुलाबो मैडम के साथे आवे लागा, घूमे लागा, तब से हमका गहा भुलाए। बताई भाई साहब तोका। अरे बनवारी जी, आप भी क्या बात करते हैं? ऐसा बात नहीं है भाई। चलो, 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 विपक्ष पार्टी आने वाली है। चलो, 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 चलो। अरे कावा, हा, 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 हु, हु, हु। जौन कहत ही सही कि ना भैया? भैया हरे के बात पता है। हाँ, बतावत यहाँ ऐसे नहीं, ऐसे। चलत जा, चला देखी के अब आवत है विपक्ष पार्टी। चला, चला आवा देखी ते कौन आ सार हमसे मिला चाहत है। राम पदार्थवा होए हम जानत ही। उहे सार हमसे मिले के बहुत इच्छुक रहत है। हम जानत ही सार उहे होए। अरे हम तोहका सबका बतावत ही, उ सार ना आए, उ सार आए बड़ा पिचाली। कहे होए इनका सबका हियाँ बैठा जा, आज प्रचार न कर पावे। लखा जिन, आवा चले जा, प्रचार कीन जा, छोड़ा। अरे हाँ बनवारी भैया, एकदम सही कहत हा। उ सार है खुरपंची, ओकरे साथे जौन है उ गजोधरवा, सार उहो बहुत पिचाली है, उहे दिमाग दीन होए कि ऐसे ऐसे करा भैया। हम तो कहते भैया, अब मैडम जी चला आवा चली जाए, चला ओका तुम प्रचार उरचार करी, छोड़ा ओका सारे का। हाँ, उ सार बहुत दुष्ट है, ना आए भैया, वो आए ना पक्का है। अरे हाँ, हाँ, मैडम जी, वही, वही। आएगा नहीं वो, आएगा नहीं, उसका सर जी इंतजार करे, कोई फायदा नहीं होगा। चलो, चलो, कहीं प्रचार उचार किया जाए। चलो, कहीं बैठ के प्रचार उचार किया जाए, नहीं तो शाम हो जाएगी। हाँ, वह आवत है भैया, बनवारी भैया, वह आवत है, वह आवत है। हम आउता मान सारे के मारी का, हम मारी सारे को ही मुड़वा पे दुई थी। आवा ससुर, आवा, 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 तोहरे इंतजार रहन। तुहिन के लखत रहे कि आज सारे के एक मोछ उचार के एकरे हाथे में धइए का। आवा, आवा तो आज, पकड़ सुखवा, पकड़, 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 पकड़ सारे का। अरे नहीं बनवारी, नहीं, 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 ऐसा मत करिए, ऐसा मत करिए, ऐसा आप नहीं कर सकते। हाँ, आप तो बहुत नुकसान हो जाएगा, आप ऐसा मत करिए। देखा सारे का, देखा एक सारे का मोछ, दिन दुगनी रात चौगनी, एक सारे का मोछ बाढ़त है। ई सार कटउबो ना करत, सार झांखर जिया है। जाए का पहले कटाई का, भाग हियाँ सारे, जा पहले कटाई का। ई सार लड़त है हमरे खिलाफ, हमरे खिलाफ सार चुनाव लड़त है। एका सारे के हम प्रधानी जिताई, आज ई सार हमरे खिलाफ चुनाव लड़त है। अरे बनवारी, तुम ज्यादा बोल रहे हो, ज्यादा मत बोलिए, नहीं तो हम पुलिस बुला देंगे। बता दे रहे हैं, यहाँ हम आपसे मुलाकात करने आए हैं, आपकी मैडम जी से। आपके मैडम के कहने पे हम आए थे, नहीं तो हम कभी नहीं आते तुमसे मिलने। जब से हमारी तुम्हारी मारपीट हुई है, बता दे रहे हैं। कहा तही अबहिन भगवान कसम ही लथोर के मारब, नहीं मोछ ओछ तहाय हम उचार के धई देब तोहरे हाथे में। तू बना है गुंडा, तू हमार वोट काटत है। वा जौन तोरे पिछवा खड़ा है, चमगेदू रे, जौन लखत है, ये इनके दुकानी के सामने हमार परसों का रही रैली, पुलिस बुलाए रहन, मार सुखवा, मार सारे का, जा भागे न पावे, मार सारे का। अरे बनवारी जी, अब रुक जाइए, बात करने दीजिए, बात करने दीजिए। हाँ तो विधायक जी नमस्ते, मैं हूँ गुलब्बो, मेरा नाम गुलब्बो है, मैं इस पार्टी से चुनाव लड़ रही हूँ। तो सुनने में आया है कि भाई आप हमारे लोगों का वोट काट रहे हैं, आप हर जगह जाके बता दे रहे हैं कि ये लोग दंगा फसाद कराएंगे। ये सब क्या है भाई? इसीलिए हम आपसे मुलाकात करने आए थे। ये सब क्या है भाई? अरे मैडम जी, ये सब है मैडम जी राजनीति। इसे कहते हैं राजनीति। राजनीति ऐसे किया जाता है, अपना वोट बनाओ, दूसरा का वोट घटाओ। इसे कहते हैं राजनीति, कि नहीं? अरे तो भाई, ये तो गलत बात हुई राम पदारथ जी, आप गलत कर रहे हैं, आप ऐसा नहीं कर सकते हैं, ये सब चुनाव के खिलाफ होगा। आप ऐसा करेंगे तो कैसे होगा भाई? हाँ, इसलिए कह रहे हैं कि हम ये सब करना छोड़ दीजिए। जनता आपको चुनेगी या हमें चुनेगी, वो तो जनता के ऊपर है। हाँ, आप ऐसा नहीं कर सकते कि आप पब्लिक को भड़का सकते हैं हमारे खिलाफ। हाँ, आप ऐसा नहीं कर सकते। अरे हम कहा तही विधायक जी, कब्बो ना सुधरे सार। एका अबे हम एक डेढ़ हफ्ता पहले मारे डंडन के मारे रहे। हाँ भैया, देखे क होइ तो आई बटन में है लिंक, जाके देख लिया। एका सारे के बहुत मारे रहे, लेकिन सार अबे ना छोड़े है। एक आध दिन एका हम फिर सारे के मारब, सारे के दांत ओंत अंदर हो गए सार। एका सारे के अबकी पहले सुखवा लेके कैंची आए, मारा जे तो पहले एका सारे के मोछ उचारा जे, मोछ काट के सारे के गिरा दीन जे। सार मोछ जियाए के बना है बड़का विधायक। भाग भाग। अरे बनवारी, तुम ज्यादा मत बोलो, हमें साफ सब पता है। उसके बाद तुम्हें भी पुलिस मारी थी। अब भैया, जाके आई बटन में लिंक है, देख लेना। ये भी मारा गया था। हमें मत बताओ बनवारी, हम बोलना नहीं चाहते हैं भैया लोगों के सामने, आपकी बेइज्जती नहीं करना चाहते हैं, बता रहे हो। तू का बोलबे ससुर, तोहका हम मारब गिराए के। आ पकड़ सुखवा, आ पकड़ सारे के, पहले आज एका मारी जाए, अब मारी जाए सारे के, एका टूट जाए गोड़ हाथ। अब पकड़, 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 पकड़ एका। अरे बनवारी जी रुकिए, आप बना बनाया माहौल बेकार कर दे रहे हैं। अरे हम बात कर रहे हैं ना। जाइए यहाँ से, आप जाइए, जाइए यहाँ से, हम बात कर रहे हैं, जाइए आप यहाँ से। जाई भाई, हमहीं चला जाई। चला जाई, नहीं तो एका सारे का आज हम मोछ ओछ उचार के धई देब एकरे हाथे में। हमहीं हट जाई, हट जाई, नहीं तो एका सारे का आज हम खोपड़ी फोड़ डाउब। एका सारे का हम मुँह ना देखा चाहत ही। चली हटी भैया। अरे भैया रुका, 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 अबे कहाँ जात ही? ऐसे थोड़ी चला जाब, अबे तो मेन काम बचा है। आप सबके नाम बताउब तो अबे बचा है। तो आवा भैया शुरू कीन जाए उ वाला कार्यक्रम की अब। तो भैया कल के वीडियो पे कमेंट करे वाले पहले दर्शक हैं अल्ताफ अंसारी जी, दूसरके पहा भैया अनिल शर्मा जी, तीसरके पहा भैया बबलू माली जी, चौथे पहा दिलीप कुमार पांडे जी, पाँचवें पहा भैया आकाश राजभर जी, और छठवें पहा भैया रामदीन जी, और भैया सतवें पहा आनंद कुमार जी, आठवें पहा अक्की ऑफिशियल जी, नौवें पहा भैया निखिल क्लासेज जी। ऐसे भैया बहुत सारा कमेंट आए, बहुत लंबा वीडियो हो जाए अगर भैया सबके बतावा जाए तो भैया आपो के टॉप 10 में नाम आ सकत है। तो उससे पहले भैया चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लें और वीडियो अच्छा लगा तो लाइक कर लें और एक प्यारा सा जरूर कमेंट करें, आपके अगले वीडियो में आपका नाम जरूर आए। तो भैया अब मिला जाए कल, कल आपके नाम जरूर लीन जाए। चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लें। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।